छोटी ई। छोटी ई। बड़ी ई। गुब्बारा लेके जा तभी पढ़बै। लड़कन वाला गुब्बारा। ये मूड़ा का चर चर करता है यार। का गुब्बारा लेके दे। मैं तो सारे नहीं का, ई नहीं। गुब्बारा लेके दे। बहुत सस्ता है बच्चन वाला गुब्बारा, 1 रुपया चार। घर में घुसियो बजाओ यार, चाय, चाय। अरे हम काम अपन करी थे, बेची थे। नहीं, तुमरा ना अक्किल है कि लौंडा पढ़ाई था यार, यही क्या टों, टों, टों। हम तो रास्ता पे यहाँ करी था, रास्ता। इका बंद कर ले ना, फोर फार ठीक से फेंक दे, बता जाने रहे हो। अक्किल नाम के चीजे नाहीं है। आगे जाई, बजाई। तुम्हार लोगन के हम हरामीपना जानी थे हो, जहाँ लौंडा देखियो बस बीने लगी हो चुआ चुआ, तुम लइके दे कोनो ना कोनो में। अरे यार, कहीं तई का धई लो यार, फिर से जाओ। इका खोस दी का? तो का तुमरे एक ठे लड़का है और तो गाँव में हमरे मुहरे काहे बजावत हो? तुमरे एक ठे लड़का है, बगल में घर है, वो लड़का उनका, हम उनका देखाई थे। उनका देखाओ तो। तो हमरे मुहरे काहे चर चर के लौंडा पड़ा था यार, फर्जी वाली बात कही करत हो ठीक। गाँव भर में एक ठे इन्हीं के लड़का है। फूट गा, बहुत बढ़िया बाबा। हैं? किर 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 करत हैं। ए, तो यहाँ पढ़ बैठ के, हम नहाए आई थे, हैं? बच्चन वाला गुब्बारा। बड़ा वाला। ए भैया, ए भैया, हमको गुब्बारा दे दो भैया। हट जा। गुब्बारा में फालतू हाथ न लगा, हट जा। ना, ए भैया, दे दो गुब्बारा, एक गुब्बारा, एक तो गुब्बारा दे दो भैया, एक तो। उधर एक किनारे खसको पहले। एक गुब्बारा दे दो भैया। धोतिया बचाए रहा पहले, धोतिया, गुब्बारा, गुब्बारा बाद में लियो, हटो। ए भैया, एक गुब्बारा दे दो भैया। रुको, रुको, कुछ पहले लाए हो, पैसा कौड़ी कुछ लेके आए हो? हम कुछ नहीं लाए, लेकिन पैसा होए तो बाहर होए, कोनो सामान होए, कबाड़ के कोनो सामान होए तब मिलत है। ए भैया, पैसा कौड़ी नहीं, कबाड़ कुछ लेके आओ। एक गुब्बारा दे दो भैया, एक गुब्बारा। बुढ़ा गए हैं लौंडन वाली, तब कर। ए भैया, एक तो दे दो बस, एक तो। रुक, ए भैया, एक तो गुब्बारा। अरे, ए भैया। बात है? गुब्बारा ना हो, तो धई दे ना ट्यूबलाइट, मर जाओ के में। हम गुब्बारा लेबे, एक तो दे। सुनो, सुनो। रुका, रुका। ए भैया, एक तो गुब्बारा दे दो भैया। ए, रुका, धोती, धोती ना खोलो। एक गुब्बारा दे दो। जंघिया ना पहरन, बताई, रुक जा। एक गुब्बारा दे दो भैया। उठाओ, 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 दे, लियो, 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 गुब्बारा लियो। लियो, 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 गुब्बारा लियो। हमका एक गुब्बारा दे दो। जा, कुछ सामान लेके आओ, या पैसा ले आओ, पैसा ना हो तो कोनो कबाड़ उठाए लो। हाँ, कबाड़? हाँ, कबाड़ हमका दे दो, कोनो सामान हो उठाए लो, एक गुब्बारा लेके चले जाओ। तब दे दो। हाँ, जाओ, जाओ, जल्दी जाओ। हम लेके आई थे। जल्दी जाओ। हाँ। बे बाल्टी कौन लइगा है रे? ससुर का देखो साला कोनो बाल्टी उठा लेगा बदिया। नहाए जाइत रहा है। चाचू का यारा धई दे नट्टी पे है यारा मरी जाए तो खबीस तिना दांत निकरी। इतना जाने रे आजू का लइ गया हो। हैं? अरे, ले भैया। बे, यू के क्या हंस ले आए बे? हैं? यू के क्या हंस ले आए? अरे गुब्बारा दियो तुम। अरे बाल्टी मग्गा ससुरो, ये पानी के इस्तेमाल होत है। अरे तुम आम खाओ, गुठली ना गिनो, तुमको गुब्बारा दियो। अरे तुम खुद फंसी हो, हमका फंसी हो ससुरो। दियो गुब्बारा। अरे तुम्हारी नई बाल्टी दी है तो एक गुब्बारा और दियो। देख, चाहे एक बाल्टी दो, चाहे दुई बाल्टी दो, नवा दो, चाहे पुरान दियो। अरे कम से कम मग्गवा के तो दे दियो। हाथ न लगा, बाल्टी हमार हो गया। अब एक गुब्बारा पई हो, चाहे तुम जेसीबी उठाए लो। चलो निकलो यहाँ से। जेसीबी उठाए ले। गुब्बारा मतलब। ले गुब्बारा। लइको चुप्पे रख ले, वरना लौंडे देखिए तो मांगे लगे। वाह, देखो, ये तो फूट गवा यार। अब का करिए? हमरा फिर दोबारा गुब्बारा लावे के पड़ी। ए भैया, एक गुब्बारा हो ना, तो भैया, एक ठो दे। वो गुब्बारा लग के तो फूट गवा। मेहरियाऊ ना, जो करत हो, मेहरियाऊ ना। कौनो सामान, तू का क्यों गुब्बारा जोन दीन ना है? वो गुब्बारा का की? अरे भैया, वो जेब में रखे लागे, वो फूट गया, सब का करे? तो के हम जिम्मेदार हैं? नहीं, हम जिम्मेदार। एक तो दे दे भैया, एक तो दे। गुब्बारा में यहाँ हाथ ना लगाए, फूटे ही ना गुब्बारा, तो तुमका गुब्बारा तो फोड़ आ रखे भैया। लात धर कट दे अलग हो जाए। हमका दिया, हमका दिया, देखो, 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 कस लौंडन हमका एक गुब्बारा दिया बा, हमका एक और दिया गुब्बारा। रुको, दिए थे गुब्बारा, रुको, रुको। अरे भैया, लियो गुब्बारा। अरे भैया। लियो गुब्बारा। हमका ये गुब्बारा लेना है। जाओ, जाओ, जैसे अब लेके आ रहा हूँ, ऐसे कोनो सामान लेके आओ, तुमका एक नहीं, दुई गुब्बारा दी। दुई गुब्बारा दुई गुब्बारा अब सीधे में। जाओ, जाओ, जाओ। साले एक से एक चोर पैदा होइ गए गाँव में, हैं? अब बताओ, बाल्टी उठा लेके चला गया, सार नहाइत रहा है। तो छीछा लेदरो बहुत परा है यार। बताओ, दुआरा देखी कि खाना बने, अकेले का का करी हम? बहा डरिया ने कोई आई परी, तो यही कही कि देखो, अपना देखो कौन में है, और दुआरा देखो करे हैं। वो दा भगवान को लइके गवा रे। साला हरामी पना देखो, साला नहाइत रहा बाल्टी लइके चला गा, और कोनो साला भगोना लइके चला गा। अभी सुबेरन साला 250 ग्राम दाल लाया हन, हैं? उका बघरता ही रहा ना, ऐसा कलहरित रहा है। साला दलिया तो छोड़ जाती बे। लियो। बे, यू कहाँ से ले आए बे? हैं? यू बर्तन के क्यों उठाए लाए भगवान? कई बाजी कहन कि आम खाओ, गुठली ना गिनो। तुम चुप्पे रखो। अबे दाल के अंदर है दाल। ये तो काहे जब बनायो खायो? दाल खलियाए ले तो यार, वो दूसरे में बना ले तो तुम चुराए लेके आयो लागत है। उठाए लेके आयो पूरा। तू गुब्बारा दिए कह रहा हूँ। इके गुब्बारा ना मिले, चलो हटो। इके गुब्बारा हम चोरी के इल्जाम ये भैया, दे दो गुब्बारा यार, निकल ले, लेके आओ यार। ये गुब्बारा दियो हमको यार। अरे यार, तुम हमका फंसाए दे हो। ले पकड़ो, गुब्बारा पकड़ो। अरे, अरे भैया, दुई गुब्बारा कह रहा है। हाँ, हाँ, तो लियो, दुई गुब्बारा तो खा रहा है। और सुनो, मेहरियाव ना, मेहरियावा ना करो, ये हम उसके अंदर ना रखबे। यार, तुम गाँव में यहाँ कौन मुँह दिखाई हो यार, तुम का करते हो यार? चुप रहो, लौंडे देख ले तो। निकालो, निकालो, जल्दी से निकालो। मने, मने तो ये कहिए कि का बताए दी। चल, चल। सुन के साला, दुई ठो गुब्बारा, साला बनावत का है, साला मुरैबा करते हैं।